अब तो का हाल चाल है भैया, बराती वराती चले के कि नाही? अरे जितेंद्र भाग से दिया है ना, चले के ना है बरतिया? अच्छा। भूल गयो का? कलिया काल है ना? बिहान ही तो। हमें पता ही नहीं रहा यार कि शादी हो काल। बहुत हार्ड हार्ड माल है ये भैया। बस। हाँ यार। और सुने न ओकर सलियो बहुत हार्ड हार्ड है बे। ये पूछो ना, तनी लल्लन टाप लागत है, मिली ओठललिया जब लगाए। अरे बाप रे, मजा आ जाई बे। अरे, अरे यार, जितेंद्रो भाई मिल गया। और का भैया जितेंद्र, का हाल है भैया? बढ़िया भाई, बढ़िया। अरे, जब से शादी तय भई भैया, भुलाए गए मैं सबका। नहीं भाई, भुलाने नहीं है। अरे यार, भुलाए गए तू भैया। नहीं, भुलाने नहीं है भाई। सौरभ यार, बताओ यार, बारात रात का पूछबे नहीं करी ने। नहीं भाई, लॉकडाउन चल रहा है, जानते ही हो। लॉकडाउन चलत है, बताओ, लॉकडाउन चलत है यार। यहाँ लॉकडाउन खत्म हो गया भैया अब। 25 आदमी की परमिशन दिए थे। भैया, अब आजकल हो गया कि चाहे जितना बारात ले जाओ, लॉकडाउन खत्म हो गया भाई। नहीं, 25 आदमी की बारात कहे थे। कुल मिला के तार मना है कि बरतिया नहीं ले जाबू। नहीं भाई, ऐसी बात नहीं, ले जाए ना हो तो। ले चलेंगे। ना, चुप रहो यार, यार समझाओ सौरभ यार, अगर तुम्हें बरतिया नहीं ले चलेगा तो कैंसिल कर दो भैया, बताओ। नहीं भाई, ऐसी बात नहीं है, 25 आदमी का परमिशन मिला है, इसीलिए कह रहे हैं भाई। के कहा था भैया, के कहा था? पुलिस ने कहा है। अरे यार, पुलिस के मारो गोली यार। जाने परमिशन है। इनके सलियो टाप ही ना, इसी तू यार, वो सोचा नहीं यार, ऐसा कुछ कोई बात नहीं है। हमने गलत कुछ नहीं करा दी भाई, ठीक है? नहीं यार, ऐसा कोई बात नहीं है। तू यार समझत ना है बतिया, बरतिया ले चलो भाई यार, कौनो मेरे यार। भैया, हमरे सौरभ समझाओ यार, बरतिया ना ले जा, कहा थे। ले चलो। ठीक है, ठीक है, देखेंगे अगर ज्यादा आदमी का यार, तोरे शादी जब से सुना गया यार, हमें सबका कसम से हार्ट अटैक आ गया है। अरे, इनके वहाँ पे जाके घायल ना हो जाओ। घायल ना है, लेकिन सुने का सलिए बहुत हार्ड हार्ड है। वहाँ पे देख के घायल ना हो जाओ तुम। अरे घायल ना हो यार। अरे का खाना वाना बनाया सब, रसगुल्ला रसगुल्ला जनते हो, बहुत खावा जाता है मैं सब। हाँ, हाँ। एक बराती में गवा खाई डारा गिरा बहुत। पूरा तो रसगुल्ला रसगुल्ला बनाए दे। अब तो इज्जतिया ले लेबो यार। अरे इज्जतिया का ले लिया जी यार, पहले बताई दो और का कि आदमी ज्यादा होते हैं। अरे यार, नंबर पे तिता हमने बतौते। नहीं, अब तू तहार शादी होता, अब तू कुल मिला के यार सेटिंग करा दो, सलियो देख के यहाँ बहुत हार्ड है। ठीक बा, ठीक बा, चले के ना बा बरतिया? हाँ, तो चला, तब चलो। डीजे उजे बनायो कि नहीं? बनाए बाटी, बनाए। बढ़िया है? हाँ, बढ़िया है। और लौडिया उडिया सुने ना कि लाओ तू? हाँ, दू रंडिलान है। पूजा माहिक तो ना बुलायो? ना, ना, उन्हें ना बुलाए। ना, उन्हें बुलाओ यार। हाँ, ठीक है, उन्हें उनका बहुत बड़ा फैन है यार, हाँ। हाँ, ठीक है, ठीक है, उन्हें बुलाओ। पूजा माहिक बुलाओ, खूब डांस होई। हाँ, ठीक है, ठीक। वो कुल जुगाड़ करे हो। दारू वारू? अरे बियर हमेशा पिया जाता। चलो ठीक है, बियर का जुगाड़ हो जाई। हाँ, तो बियर और का जुगाड़ कर दो। पार्टी वार्टी देबो आज कि ना? हाँ, चलो, आज चलो, पार्टी, शादी वादी होई दो और का, तो पार्टी वार्टी लिया जी और का, और सब बढ़िया है? और सब बढ़िया, बस अपना कहिए क्या हाल है। हाँ, तो काल कै बजे बरतिया निकली? काल 4 बजे बरतिया निकली। यार, हमें टेंशन हो गया कि तू बारात नहीं पूछो मैं सबका। नहीं, ले चलब भाई, ले चलब बारात। हाँ यार, बरतिया ना ले जाबो तो मजा ना आई यार। नहीं, बराती ले चलब भाई, जरूर ले चलब। शाहजाद हमसे बतावे लगे कि बारात वारात का नाई कहीं, तो मुँह घरा पूछन भैया अपने तो कहीं कि कार्ड आए रहा, लेकिन बारात वारात नाई कहीं ने। नहीं यार, तोरे लोग का ना भला भाई, तोरे लोग का ना भला। बता, छोटका भैया बता इसकी यार। हमारे भैया सलियो बहुत टाप ही। हाँ, फोटो तो दिखावत रहा यार, लेकिन एक नंबर ने काजल राघवानी लागत रही भाई। हाँ, सही कह रहे हो भाई। सौरभ देखो कि ना इनके सलियो आता। अरे एक नंबर है। अरे भैया, तो बारात काल चलेगा भैया, और कुछ ना जाए थे, बरतिया भुलाओ ना भैया। हाँ, ठीक है, ठीक है भैया, बुलेटवा अपन लेके चलबा। हाँ, ठीक है, ठीक है, बुलेटवा लेके। काल धमाल मचाए दिया जी बारात में। ठीक है, धमाल मचाओ एकदम से। तो चलो मिला जाते काल। हाँ, ठीक है, ठीक है। गाँड़ फाड़ नाचक बा। अरे गाँड़ फाड़ दिया जी, नाच, डीजे उजे फोड़ा रहा जी। हाँ, चलो, लौडिया लंदन से लाओ। अरे लौडिया लंदन से काहे लाओ जी, अपने यहाँ के यार ना लौडिया। अच्छा एक बात बताओ यार। हाँ, बोलो, बोलो। यार, जोन कहा थे लौडिया लंदन से लाएंगे यार, अपने हियाँ के लड़की में काव कमी है, पहले बताओ यार। कुछ नहीं कमी है, कुछ नहीं। तब का लौडिया लंदन से लाओ यार? वहाँ की टॉप रहती है, टॉप। पूजा माही यार, हियाँ से हाथ ना रहती भाई। अपने यहाँ पूजा माही से अच्छा क्यों? पूजा माही की बात छोड़ बे, बहुत लड़की नहीं सर बात, लेकिन लौडिया लंदन से काहे लाओ यार? अपने यूपी बिहार में इतना लौडिया है कि चलो ठीक है, लंदन अगर आप कह रहे हो तो यहीं से लाएंगे। यहीं लाओ, लंदन से ना मंगाओ, कोनो जरूरी ना है। बाजी राहुल राज के गाना ठुमका लगाओ। हाँ, ठीक है, ठुमका लगाओ, ठुमका लगाओ जी, तब चला जाते भाई, हाँ। ठीक भाई, ठीक है। चलो, चला जाते, काल बराती मिला जाए। सोचा कि मिल लिया जाए भाई ना, बारात। चलो, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। एक बात बताओ बे, बरतिया तो हाँ भराए लिया गए, लेकिन वो बरतिया में जाते कोई बेइज्जती ना करे लागे। बेइज्जती ना है, हम तो भैया पहले जाबे। भैया, पहले जाब सलियो के नंबर दिए भाई। हाँ, वही तो, तू हमें नंबर दे, हम ले जाके दे दिए यार। तो साले गद्दारी न करो, आपन ना नंबरवा दिए लागो। गद्दारी ना करो। नहीं, आजकल भरोसा हम बहुत कम करी थे, ठीक है? अरे, पहले जाओ जी, पनिया निया पिया जाई। पानी मान, साले घरे पानी वानी ना पिए, एकदम भुक्कड़ ही। साले पहले नंबर हमें दिए का, ठीक है? हाँ, ठीक है, तू टेंशन ना ले, नंबरवा हमें तू खाली ले जाके फटाक से। बहुत मोहब्बत करी थे, दिल से ओका मोहब्बत करी थे। अभी तू देख, I love you मेरी जान। देखेन सार, फुटियम देखेन ओका नंबरवा जुगाड़ लगाओ कोनो मेर दियो। फोटोया यार, मोबाइलियो छोड़ यार, यार भाई। का मोबाइल के मार गोली, चल काल बारात चले का। फोटोया तो दिखाओ उनका। गुटैया उटैया, दिमाग ना चाटबे, चल घरे, बारात काल चले का। हेलो नमस्कार दोस्तों, आप लोग कैसे हैं? अच्छे होंगे, एंजॉय करेंगे तो कमेंट में आप लोग जरूर बताना। और देखिए, हम लोग का आज कॉमेडी वीडियो शूट हुआ है, तो आप लोग को पसंद आए तो इस चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और लाइक कमेंट करिए, दोस्तों के पास शेयर करिए। और हमारे जितेंद्र प्रेमी भाई जो कि बहुत अच्छे सिंगर हैं, तो इनका गाना सुनने के लिए आप लोग इनके चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। इनके चैनल का लिंक मेरे डिस्क्रिप्शन में रहेगा। और हमारे भाई हैं शहजाद रजा एंटरटेनमेंट, तो भाई का भी यूट्यूब चैनल, ये भी सिंगर हैं, बहुत अच्छे गाने गाते हैं, तो इनका भी आप लोग यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर देना, लिंक डिस्क्रिप्शन में रहेगा। तो सब भाई को आप लोग सपोर्ट कीजिए और वीडियो को पसंद आया हो तो आप लोग लाइक कमेंट कीजिए। चलिए, टाटा, bye bye, love you so much guys. Love you.